आ देखा यार संजय भैया, कहाँ कहाँ तक के गिरा। सब गोहूँ गिर गा है, सब पानी बरसात से पथरा बरसा है, सब गिरा देस। सब गिर गया है, हुआँ तक के गिर गया। वाह, हुआँ तक के गिर गया सब यार। यारो गिरा है। तब इधर आओ तब निकल। जाई लेखपाल का बुलाए ले। हाँ। खेतों में रहा हमरे बीमा। टनाटन खेत ठाड़ है यार। हाँ। तोहरे में कहूँ दाग ना लागे पाई से। अब हमार देखो, देखत हो कैसा है? चले कथे तू ही दौड़, चले रहो। अरे लेखपाल साहब, हम तोहरे घरा जा रहे हैं। हमहू इधर ही जात रहे, का बात है? गोहूँ लेखपाल साहब बहुत ही। बस हम वही तो चक्कर जात रहे। चलो। अरे चक्कर नहीं। चलो। का बात है? ये दे ही हो लेखपाल साहब। यही हुआ? हाँ, देख। गिर, मकई बिचवा गिरा है। तीन, साढ़े दुई। दुई बिचवा। इके बीमा बना रहा कि ना? बना रहा। बना रहा। ले, ले, साढ़े दुई बिचवा। वो दुई बिचवा ले। साढ़े दुई बिचवा ले। लिख गा। अच्छा, ठीक। तोहार खेत होई, तो देखी पहले। तो ये कै बीघा है? 2 बीघा। कै बिचवा गिरा है? एक। 2 बिचवा लिखो। अच्छा, ये बताओ, और कोई खेत उत गिरा है? हाँ, हमरे चाची का खेत गिरा। चलो, दिखाओ। हम उनके खेत में जाइत नहीं है, इनके साथ। ठीक है, चलो, ओके, चलो, चलो, मुनीम जी, चलो। आ जरता कढ़ाई तेल डाला राजा। हम दिखाओ, दीदी जी, खेत गिर गया, चलो, बहुत खेत तो गिर गया, सबको पैसा दे, दिखाओ, बीमा, बनावा, तनी खा ला राजा। कौन हो तोरे? साहब, ये दे ही हो हमरे चाची का। ये क्या हुआ? हमरे चाची। हाँ, तो ये तोहरे खेत हुए? हाँ भैया, हमरे खेत तो सोचा रहन बोए देबे, तो लड़के वाले कहिए, तो देवी महाराज सब लेके। अरे कोई बात नहीं, के हम देवा दे, बीमा बना है का? हाँ भैया, बीमा बना। क्या है? ये 4.5 बीघा है। 4.5 बीघा लिखो। अच्छा, ये बताओ, हाँ। तुम्हारा का नाम है? फूलमतिया। पति के नाम? ये दे लड़का है, पूछ लो। नाम इनके पति का है? करैला प्रसाद। लिख लो, करैला प्रसाद। लिखेगा। और इमा कै बिसवा गिरा है? दुई। दुई। हमार तो कुल गिर गया भैया। कितना है ये? 4 बीघा। 4 बीघा। 4.5 बीघा। 4.5। 5 बीघा लिखो। चिंता ना ले, जौन तोहार गिर गई तो रुपया हम दे। अच्छा, ये बता, सही बताओ, एमा बीमा उमा बना है कि हाँ, ना बना? चाहे जो हम बोल सको हो। हाँ। हमार बीमा बना रहा था। बीमा बना है, चलो ठीक है, बीमा बना है तो हुआँ सब चेक हो जाने रहे हो। ठीक है, चेक हो तो चेक करा ले, ना विश्वास तो रुपया मिले। 1.5 रुपया बीघा मिलता है। 1.5 रुपया? हाँ। रहा दे भैया, हम ना करेंगे। हाँ, हम ना। चार डेढ़ी 6 रुपया भवा, और 6 रुपया में तुके चार आस्की मिली। नहीं तो हम आस्की ना खाएंगे। हम ना करेंगे, जाओ। हमार फर्ज है, जौन हम करे है ना, तू 6 रुपया ना लिहो बच्ची, हम इनका मिल नहीं भैया, दे दियो, 6 रुपया मिल जाए। हाँ, तो मिल, हाँ, चलो। और कोई गिरा है खेत में? हाँ भैया। हमें चाचा से। तो देखो, कौन खेत हुआ है? हाँ, चलो आगे। पंखा कूलर से ना गरमी जाला। कौन खेत हुआ? यही। अच्छा, ई क्यों? ये हमारे नमस्कार चाचा हुआ। नमस्कार, नमस्कार। चाचा हुआ। ये तोहरे खेत हुआ है? हाँ। कै बीघा है? हमारा 10 बिसवा है। 10 बीघा लिखो। 10 बीघा। 10 बीघा, 10 बीघा। अच्छा, तोहर का नाम है? विष्णु लाल वर्मा। अच्छा, ई जरकुसाई मौजम तो रहत हो? नहीं तो होंगे मौजम नहीं तो। मौजा हुए लागत है। जरकुसा है? अच्छा, तो ई जरकुसा में बहुत नुकसान होत है। ठीक है, तो बीमा बना है ना? हाँ, बीमा। तो हम चलित है, हाँ। एक रुपया हम तुका देवा देबे। देखी भैया, कितना लिखे हो? अरे तू का देख, यहाँ देखो। उम्र की चिंता ना ले, उम्र तुका रुपया अरे अरे भाई, रुको। देखिए यार, लाओ दिखाओ। 5 बिसवा कहाँ गिरा है, मुझे दिखाओ। तो दिखाओ। सरकार तुका ठंका ना देती। देती, लेकिन अब ते में हमार कुछ नहीं होता, इम्मा भला ना होता, हम जब तक दलाली नहीं करबे, हाँ। हमारे लड़के बच्चे कस के जी हैं। तो किराई किराई मरिहो। कोई बात नहीं, लेकिन अब अत्ता जब दौड़े थे तो अत्ता लेबे। चलो, जा। मुनीम, ये बताओ कि और कोई खेत गिरा है? अरे, हमें बड़े भाई के गिरा है। कहाँ है? क्या वाले है? यार, तू चले चलो यार, दिखा दो खेतवा। हम ना जाए, बीमा गाय अब्बे आई है, वहाँ। ई जानत है? हाँ, ई जानत है। तो ठीक है, चल। ताई जे भरही के खइबा, अइसन सवाद राजा कतई ना पइबा। आ जइबा मोटाई जे भरही के खइबा, अइसन सवाद राजा कतही ना पइबा। होत सांझ घूमे कहाँ जाला रजऊ, होत सांझ घूमे कहाँ जाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला। नमस्कार लेखपाल साहब। नमस्कार, नमस्कार। और बताओ का हाल है? और सब बढ़िया लेखपाल साहब। ई खेत तोहरे हुए? हाँ लेखपाल साहब, खेत सब हमरे होई वाला। अच्छा, तो ई कै बीघा है? ये 4-5 बीघा साहब है। अच्छा, बीमा बनवाए हो? हाँ, बीमा बनवाए रहन। लेखपाल साहब, ई का हम आज तक वहाँ गिर गया है, हमहू सर्वे करे पे रहन, तो एका लिख लो, हमरो भला दो चार पैसा हम आए हम सर्वे करे, हाँ। लेकिन ई अत्ता ना लिख जे, अत्ता हम ना लिखबे, ई दुई कसी गिर गया है जोन। अरे कुछ तो हमार बीमा है, कुछ तो हमार नुकसान भवा है। अब कुछ भवा है, लेकिन ई दुई कसी जोन गिर गया है, तेरे खाते हम ना लिखबे। अरे यार, अरे लेखपाल साहब, अत्ता ना लिखे तो भला हमरो तो नुकसान भा, पूरे गाँव लिख लिहे, हमें लिखी हो। तो सबके ज्यादा गिरा है, तोहार तनिया के गिरा है, इके खातिर हमार नौकरी में, तनिया खातिर नौकरी रहे, हमार छोड़े के ना है, आज हम ना लिखबे अत्ता। अरे लेखपाल साहब, चाहे तनिक गिरे, चाहे ज्यादा गिरे, गिरा तो हमारा नुकसान, चाहे 10 किलो गेहूं हमारा नुकसान भवा तो है। तो अतरे खातिर हम ना लिखबे, हम नौकरी में वो ना करे के है। अरे तो अत्ता लिखा है, बड़े बड़े, 1 बीघा लिख लो, जान, लिख के भेज दो, 1 बीघा ना, ये हम दलाली वाला काम ना करित है। दलाली ना काम करो तो। हाँ। जानो लिख दियो, एक ऊपर के दिखाइए, देखे, ये लिख दो, पाई जी, ना, हटो, कोई लगाए दी तो वैसे हमारी नौकरी चली जाए। अरे लेखपाल साहब, तू जनते नहीं हो, हाँ। ये हम के लगा, सब गरीब है, गरीब आदमी लगावे के जी। हाँ। और लिख लगे बीघा, 10-20 पैसा दो, 10-20 का हमें दे दियो। ना, ये काम ना करित। लेखपाल साहब, तो पैसा कमा, ऊपर दाना ना कमा, घूस ना कमा। हाँ। अरे बगले हम एक तीन बीसवा, पाँच बीसवा लेके हम पता पा रहे हैं, हम जी तो हका लगाए इधर। कोई बात नहीं करता है। ये 10 बिसवा ना है, 1 बीघा लिख लो, तनिक ले 1 बीघा का लिखो। लेकिन तुका 10% हम रुपया देबे, इससे आगे नहीं। 10%? हाँ, बस। अरे, हमार खेत, हमरे खेत के 10% रुपया दे, हाँ, आधा लेख कि नहीं, बताओ, भाव हम ना लिखी। लेख है, लेकिन यार, आधा ज्यादा हमें ना 50% देओ, 60% तो हमें दे देओ। हाँ, 10% लेख हो तो बताओ। तू लेखपाल हो कि यार कुकुर मुत्ता भी कुल रहे हो? लेख है कि ना कि जाए बताओ, अब तो ना लेखो तो बताओ। लेख है, लेख है, लिख लो भला। ठीक है, लिखो। समझ रहे हो? नंबर लिखियो। पूछे हो? एक मिनट। हाँ, तो एक मिनट, आपन नाम बताओ। बसंत लाल। बसंत लाल, लिखो। पत्नी के नाम? करेला देवी। करेला देवी। लिख लो। लाल। करेला देवी। पता साहब, हाँ। ये हमरे 1 बीघा लिखे भी हम कै रुपया मिली हमें? 1 बीघा के 1000 आवत। 1000? तो 1000 के 10% 100 रुपया खाली हमें भवा। 100 रुपया में एक रिफाइंड तेल ले आई हो, जौन एक महीना खाई हो। और 900 रुपया तू ले ले हमें। और नहीं तो का, जब अत्ता करी तो बिल्कुल लेबो, तो और गिरो तो नहीं है। तुका सरकार तनख्वाह नहीं देत है? देती है। हाँ। लेकिन आई खेत खेत चारी थे, तो न लेबे। तो ज्यादा रुपया कमाए कोशिश न करो लेखपाल साहब, ना तो जान तो का होत है, डायबिटीज होत है, शुगर होत है, ठीक, बवासीर होत है, कोई के मर्जी। कोई बात नहीं, ठीक है, चलिए थे, जय राम। नमस्कार। नमस्कार। चलो। जा तोरे किरा पर ही मर ए, चल रे, चल तू ये रहो, चल। देखो, मैं कहीं जल्दी लिख गया। रुको। देखो, कुछ मिले कि नहीं मिल जाए, 10-5 हजार मिल जाए। पाँच मिल जाए। तो 10-5 हजार तो में मिल जाए। और ज्यादा समझो। हाँ, बस ठीक है। काफी है यार, फिर पानी बरसी, फिर आवे जी। कम से कम तो रे। अब की ज्यादा ज्यादा लिखा जी। तब। ताकि हम लोग तो ना भागो। तब।